भैया, 15 रुपया पत्ता है, तीन पत्ता दे। कहाँ तीन पत्ता भा यार? अरे यार, एक, दो, तीन। अरे यार, वो मार के डारा ना आते। अरे तो यार, हमें का पता, तोहरे सथवा आवा है, तो अरे यार, दंगलवा में जितना घूमिए सब हमरे के डहरा है। तो बगलिया तोहरे खड़ा, तू तो कहता यार, दे दिया। यार, कैसे परेशान किया यार, इतना देर से यार। पूरे इलकवा के डहरा हमरे हैं। अरे, इलकवा के ना, तोहरे, तुहिन कहा तीन पत्ता बनाए, जो ना, दो पत्ता खवाओ था। ए, चला बाबा से कही जाए गदनवा मेला घुमाए लावे। हाँ, चला। नहीं तो अपने सब जाए ना पाई जाए। हाँ। चला। चला। बाबा, चला मेला घुमाए लावा। कहाँ हो? गजनीपुर। गदनवा मेला? हाँ। चला नाती, तुम्हें मेला घुमा लाई। चला, चला। चला। लाओ भाई, पैसा लाओ, चला। पैसा चला वापस लाई। हाँ, हाँ, चला। बाबा। हाँ नाती। चला, गुब्बारा खरीद दे, वैसे झूला झुलाए दे, हाँ। ठीक है, ठीक है, चला जलेबी खवाओ भाई, टिकियो। हाँ, ठीक है। चला। चला। 500 रुपया खर्चा करबे। 500? हाँ। बच्ची, हमें सब बाबा हमार सबके छोट छोट रहे, लइके आवत रहे ना, 2-2 रुपया पावत रहे हैं। अच्छा, 200 खर्चा कर दे, हाँ, 200। हाँ, चल। बाबा, हमका कूदे का है। कूदे का है? हाँ। चला। आवा। हम तो बताएं। भैया। हाँ भैया, कै पत्ता दी? तीन पत्ता। अच्छा भैया। बनाया? मलाई मार दिया भैया, कहा तो माठो मार दी। प्याज व्याज डाल दे है। एकदम कायदे से। सोचा महंगी है तो। अरे भैया, महंग तो है है, लेकिन अब डाल दे तो है बात यार, ये यार। ज्यादा मिर्चा उर्चा ना डाले। अच्छा भैया। गदहरन का खाए का है। ठीक है भैया। ठीक है। ठीक है भैया, गदहरन का। कै पत्ता बनाओगा? तीन पत्ता। अच्छा, ठीक। ले भाई, पकड़ा, पकड़ो बच्चा। आराम से पकड़ना भैया, नहीं लेकिन चोट लग गई। लो बेटा, तू ले जा। ले बेटा। ठीक है? हाँ भाई। ये लो। भैया, कै रुपया है? भैया, 15 रुपया पत्ता है, तीन पत्ता दे। कहाँ तीन पत्ता भा यार? अरे यार, एक, दो, तीन। अरे यार, वो मार के डारा ना आते। अरे तो यार, हमें का पता, तोहरे सथवा आवा है, अरे यार, दंगलवा में जितना घूमिए सब हमरे के डहरा है। तो बगलिया तोहरे खड़ा, तू तो कहता यार, दे दिया। यार, कैसे मजे परेशान किया यार, इतना देर से यार। पूरे इलकवा के डहरा हमरे हैं। अरे, इलकवा के ना, तोहरे, तुहिन कहा तीन पत्ता बनाए, जो ना, दो पत्ता खवाओ था। तोका पहले बतावे चाहिए ना। क्या होगा, तुहिन जाना। चूना लगाए दा यार। ये तो चाट, चाट नहीं, सब्जी अस बनाए यार, अरे, माए। सब्जी है, जौन कुछ आए भैया, हमरे लगा उहे बनाओ। हाँ, बताओ, बताओ। हाँ, अब कहाँ से ले आई जौन है स्टैंडर्ड तोहरी ता? लावा, पैसवा काट के हाँ, दिया ना। दिए थे। कितना में भैया? 40। 40, 5, 50। हाँ, देते ही भैया। जल्दी आन देना भैया। जल्दी है यार। ले, पाँच ही पकड़ा भैया, 45। का जानी कहाँ, कहाँ दुकानदार आइ जात है। एक पकड़ा भैया। चला। अरे यार, मारे यार, एक पत्ता खाए का, वहीं मारे मगज खराब कर दिए, शुरुआते में देख लिया। अरे इनका सबका चाहिए जौन है, गदहरा लेके आवे, आपन बता दिए तो जानी। अब हमें का पता के का गदहरा है वो, दूसरे के आगे हमारे यार। आओ भैया, जलेबी दिया आधा किलो तो। आधा किलो जलेबी दिया। कौन लेबो? ये दे दियो भैया, चीनी। जलेबी दिया आधा किलो। आधा किलो चीनी दिया। बढ़िया जलेबी दिया, एकदम कुरकुरी। देख लिया भैया। अरे का देख लिया यार, इसके थोड़ा देख पाऊबे। पेटवा में जाए तो देखिए। सिलवा ताजा है। सिलवा एकदम ताजा, एकदम गरम है। अच्छा, अच्छा, आधा किलो दे दिया। कै रुपया बा भैया? 40। ले। हाँ? झूला झूला है। बाबा, मिक्की माउस में झुला दा। हाँ, आओ, आओ। ई ना ऊ। ऊ वाला। कौन वाला? ई वाला है। का करे भाई तू? भैया, ना झुलावा। हाँ, जाइए भाई। हम और झूल सकी थे? नहीं भाई, छोटे बच्चों के लिए है, बड़े बच्चों के लिए नहीं है। अरे भैया, हम झुला दिया यार। बच्चों के लिए, बच्चों के डैडी के लिए नहीं है भाई। अरे यार, ऐसा ना करा यार। नहीं, नहीं, बच्चों के लिए है, मनोरंजन खेल है, बच्चों के लिए है, छोटे बच्चों के लिए। नहीं, पैसा मिले जरा। ए, बप्पा। या बा गुब्बारा, आवा ल्या। कै रुपया के है भैया? 10 रुपया भैया, 10 रुपया। कौन वाला लेबा? कौन लेबा बेटवा? ई वाला? हाँ। ना यार, बेटवा, अच्छा कलर है यार, बेटवा, 10 रुपया। बतियो दे दी? हाँ, हाँ, रुपया। कौन लेबो बिटिया तू? ई वाला? ले, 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 10 रुपया। यार भैया, तू तो फोड़ डाइस यार। अरे तो यार, दूसर दिया यार, फोड़ डाइस तो। ये नुकसान कर दी यार, 10 रुपया यार भैया। अरे 10 रुपया यार, नुकसान कर दी तो आज तू सड़ा रहा पर। अरे यार, सड़ा रहा यार, दूसर दिया यार। हाँ तो भैया, 30 रुपया पड़े यार, दोबारा। नहीं, दू दिया, 30 रुपया नहीं भैया, ये सब ना होए भैया, 10, 10, 20 है, 10, दोबारा 30 रुपया बाबा। नहीं, तू दे। नहीं भैया, दे ना, 30 रुपया। अरे यार, ठीक है, था लड़के यार, तुझे 10 रुपया का यार, ठीक करे यार। अरे तू दे बे यार। ले, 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 कौन लेबा बेटवा? कौन लेबा? ये ना, ले। ला, 30 रुपया भाई भैया। 30 रुपया ही का, 10 रुपया दिया, अब 2 रुपया में लगाओ। अरे यार, 30 रुपया यार, 10 रुपया क्या है यार, 3 रुपया। अरे यार, इतना महंगा लगाए हैं यार, देखा था यार। भैया, तू फोड़ दे यार, भैया, यार, भैया, समझा यार, करा यार। भाई। महंगा बेचते हैं यार। मोरो यार, समझा करा, गरीबी पेट में मारा, मोरो भैया, पेट में मारा। अरे, खूब कमावा तो 8-10 लइके हम बड़मनाई वहीं जा पे। अरे यार, चला ठीक है, 25 दे दे, चला तू, 25 दे दे, 25 दे दे, चला। ठीक। चला, लड़का है, जाए दिया। 5 रुपया चाहिए। अरे यार भैया, इतना बारह मोर अरे यार, देखता है यार। ज्यादा ना लेते मोर भैया, 5 और दे दे भैया, समझा करा भाई। फिर मांगे। वही 25 मांगत है यार, मंगता है। 25 मांगत है भैया, ज्यादा ले आ यार, जा भागा। जा भाई, मोहनी बाहर रहा मोर भाई। जा, हाँ, वही यार भैया। का हो, का होता? अरे यार, वह हमार नतीवा आवा रहा, मेला घुमाओ, पटकवा लेके भाग गया यार। देखा था काका? वो और नहीं, दुकानदार के बेचारे के। तो मिला कि नहीं मिला? नहीं मिला यार, कब घेरत है यार, वहाँ जाई घेर ली मारी। हाँ? हाँ, जाई घेर ली। का नाम रहा ना ओकर? अरे, परबल नाम है। परबल? हाँ, हाँ। हेरा में हरी हेर लेते हैं। हाँ, हाँ, हेर लिया, देख के बताया, हम मिल जाए। हाँ, ठीक है, आवा। का हो? हाँ, मिल गया लड़का का? हाँ, मिल गया यार, सार भाग गया बाहर गया। कहाँ ले गए पटकवा रे? सार जाके जगावत रहा यार भाई अम्मा। हाँ। जौन सरपतवा पतवा है। तो जाता घरे का? हाँ, अब जाते घरे, सार रुपया दे यहाँ। हाँ, ले जा, ले जा। हम जाते हैं।